ए भैया बाबू ले लियो मछरी, ताजा ताजा बा जिंदा मछरी, बनाओ खाओ आज मछरी, आज है मंडे खाओ मछरी, 150 रुपया किलो मछरी, ले लो भैया बाबू मछरी, ए हमार बहिनी ले लियो मछरी, ले लो मछरी, ए मछरी ले लो। ए बहिनी बाबू, केहू मछरी चाही? आओ ले लो मछरी, जिंदा ताजा मछरी, आज के मारल मछरी हुए, अभी ज्यादा देर नाई भा है। ले लो मछरी, ले लो। अरे हमार जिज्जी तू, हम सोची कि ये गाना गाए गाए मछरी बेचत है। अरे हमार जिज्जी, ई कब से शुरू कर देहु मछरी बेचब? हाँ? ई कौन काम शुरू कर देहु? अरे बहिनी ललका, का करे? तलबवा में से मरवाई गा है, आज वो मछरी जियावा रहा ना तलबवा में, तो आज मारी गा है। और फिर ओकरे बाद तो बड़वरका कुल लेके गए सुखई बेचे, और ये छोटवरका बचा रहा तो हम कहन का हुई, और ले जाए कुल बेची आए बजरी गौवा उवा में, बजारे तुम्हें लेके गए सुखई, हम सोचन गौवा में ले जाए पूरा बेच ले, का करे? दुई पैसा मिलबे करी बहिनी हमार, और का कही जाए, जिंदगी में का रखा है। ए ललका बहिनी, तब ले लो मछरी, ताजा ताजा बा जिंदा मछरी, ले लो दखिनहा, ले लो ललका, ताजा ताजा बा जिंदा मछरी, 150 रुपया किलो मछरी। ए ललका, ले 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 तू, 150 रुपया किलो है मछरिया। और तोहरे लोग घर ही खो, तो कुछ कमे में दे दिहु। ए हमार जीजी, रिसियायो ना, एक बात कहे चाहित है। ऐसे गावत गावत आवत रहू बेचे ना, तो हम जानी कोनो मंगतिन हुए, मांगे वांगे आए ही। ये देखो हमार जीजी, 2 ठो रुपयो लेके आ रहन कि दे देबे। और जीजी हमार तू हो। अरे ये दखिनहा भतार काटो, तुहे तो कुल इहे कुछ समझबे करे, हैं? तू हमार ओजिया नहीं पहचान पावत हो, जो आए हो 2 ठो रुपया हमें दिए मंगतिन समझे रहे हो, भतार काटो नहीं के। ए मम्मी, मछरिया ले लो ना। बड़की अम्मा लाहिन ताजा ताजा बढ़िया मछरी, और ले लो ना अम्मा मछरी, खूब खावे, तर के खावे, फिर वैसे फिर बनाए खावे। हाँ, हाँ, तोहरे लोग के खाहिस तो मतलब रहत है, तर के खावे, यस खावे, काटा वाटा वैसे खाई लेत हो, वो सुझत नाई है, बस खाली मछरी ले लो, मछरी ले लो। ए अम्मा, तुहू मछरिया ले ले, बड़की अम्मा लेके आहिन मछरी, और बड़की अम्मो लेत ही मछरी। अब तू नाई लेबू तो हमें चिंकिया बहुत चिढ़ाई कि तोहरे मछरी नाई बना है, हमरे देखो मछरी बना है। ले लो ना अम्मा। ले लियो ना अम्मा, हमें बहुत अच्छा नीक लागल है मछरिया, बहुत नीक लागल है, तर के खाए। ई छोटवरका मछरिया हमें और नीक लागल है। हाँ, हाँ, काहे नहीं लेब? तहार बाप भेजत ना है पैसवा कि हमरे बिटिया आके खियावा करे रोज रोज मछरी। ले नहीं लेती बहिनी लोग, जब लड़कन के इतना मन है खाए के, तोहरहू लोग पैसा के मुँह देखत हो, लड़कन के मुँह नहीं देखत हो कि उन्हन कुल के नीक लागत है खाए के। ए ललका, ये दखिनहा, कितना दे दी बताओ? ले नहीं लेती हो? ए बहिनी, दखिनहा, नाई जानत हो कौन मछरी हो, टेंगना मछरी हो, टेंगना। जानत हो, एका तर के खाओ, और रसदार बनाए खाओ, खूब चटक के खा, बनत है। और ऐसन खाओ कि वैसे ताकत होला, लड़कन के ताकत होए। और फिर ले लो 2-2 3-3 किलो, दोनों टाइम बनाए खाओ। और फिर ओकरे बाद तब कहो हमसे कि हाँ जीजी, कौन मछरी लेके गए रहू, जानू? ऐसन वैसन मछरी नाई हम लेके आए हैं, टेंगना मछरी, एकदम छठुआ मछरी हुए। अच्छा जीजी, जब टेंगना मछरी हुए तो दे दियो। लाओ उतारो जीजी और दे दो, कुछ कम लगाए लो जीजी, छठुआर हिन मछरी है, और 50 रुपया किलो बहुत है जीजी, ले लो, हमरे लो तो है सखी सहेली नाई हुई, दे दो हमें, का नाम है, 4 किलो दे दो, ये ले हुए हम ले जाए बनाए खियाई। हाँ हो जीजी, दे दो। अब हमरे लोग के दे दो, तहार सखी सहेली हुई 50 रुपया किलो, और दूसरे जाए बेच लिहू अपन 200, 250, 300 रुपया किलो। हाँ जीजी, हमरे लोग के दे दो। ए ललका दखिनहा, चाहे सखी हुए चाहे सहेली, भाव तो उहे रहे। एक लेख हो लियो, नहीं तो जाओ अपन काम करो। हाँ, नहीं तो लेख हो तो टोकरी उतारी, नहीं तो जाओ अपन सब काम करो, हमहू चले। हई देखो, लइके अइबो करी घरहू दिए, अब फिर ओकरे बाद इतना नहीं इतना ले लियो, और उतना बढ़िया मछरी, टेंगना मछरी हुए, जोन ले जाए कब बाजार में बेचो तो 200 रुपया किलो बिकाए, उनके लोग के 150 रुपया किलो देत है, तब्बो नहीं। बताओ, पोखरा में ओका पालो, दाना पानी खियाओ पियाओ, और फिर ओका छनवाओ मछरी, और फिर ले जाए के सबके घरे दुआरे गल्ली गल्ली घूमो, और फिर इतना नहीं इतना दे दो। हमार मछरी रही नहीं, सब बिक जाई, अब एको रुपया कम नहीं लागी, लेख हो लियो नहीं तो जाओ। ए ललका जिज्जी, ई बड़की जिज्जी हुए, जौनी बात पे अड़ी रहत है ना, वही बात पे अड़ी रही हैं। हमार तो बाऊ एक बात साफ है, हम नाई ले पाएब। हम बाऊ 150 रुपया किलो हम नाई ले पाएब। अगर तुहें लेक बा तो ले लो, ना जीजी? ए ललका, अगर तुहें नाई लेक है ना, तो हमहू जाई, हमार टाइम ना खराब करो। ए भैया बाबू, ले लियो मछरी, ताजा ताजा बा जिंदा मछरी, आज बनाओ खाओ मछरी, 150 रुपया किलो मछरी, ले लो भैया बाबू मछरी, ताजा ताजा बा जिंदा मछरी। अरे नाही जिज्जी, काहे नहीं लेब? अरे रिसियाओ ना जिज्जी, काहे नहीं लेब? और उतरवाए दे, लाओ उतरवाए दे, देबू ना 150 रुपया किलो, वैसे कम नहीं लगेबू ना, दे दो। अब का लड़कन का मुँह, जब लड़कन के मन करत है खाए का, तो का 150 रुपया का, 200 रुपया का देखी, हाँ, जब खाए खाइए है। लाओ उतरवाए दे, आओ। बढ़िया करी जिज्जी जोन मछरी ले आयो, हमार बहुत दिन से मन कहत रहा मछरी खाए का, अब चिंकिया कह दिहिस है, तब ले लेत है जिज्जी मछरी। हमरे इहाँ बनी मछरी, तोरे इहाँ नाई बनी मछरी, हमार अम्मा लिहिन मछरी, तार अम्मा नाई लिहिन मछरी। हम तो खाबे आजे मछरी, पिंकी ते नाई खाबे मछरी, हम काँटा निकाल निकाल खाएब मछरी, चट्टू चुट्ट चुटकारा वाला खाएब मछरी। ए अम्मा, देख चिंकी चिढ़ावत ही हमें, तेहू ले ले मछरी। अब्बे तू नाई ले रहबू तो ओकरे यहाँ जब बनी तो उ हमें ललचुआ ललचुआई देखाए देखाए खाई। ले ले ना अम्मा मछरी, ले ले। हाँ, हाँ, ले लेत है मछरी, रुक जा, लेत है। ए हमार जीजी, लाओ हमहू के दे दो मछरी, अब लड़कन के नाई मन मनाई मिली। हाँ, लाओ हमहू के दे दो मछरी, चाहे 150 रुपया लगाओ, चाहे 500 रुपया किलो लगाओ, अब लेक तो पड़बे करी जीजी हमार। लाओ हमहू के दे दो, 2 किलो हमें दे दो खाली। लाओ हमार जीजी दे दो, थोड़ा बड़वारे दिहु जीजी हमार, रसोदार बनावे के ना, थोड़ा बड़वारे दिहु। ए हमार बहनी लोग, एमा छाँटे बीने का है, एमा का छोट बड़वार, सब वैसे तो है एक साइज, का एमा छाँटे बीने का है, लेखो लेओ नहीं तो जाओ। हाँ, नहीं के परेशान करे रहतू तोरे लोग मार के खाली, छोटवार का बड़वार, सब एक साइज का है, का इंची टेप लेके चला करी, नाप के नाप दिया करे सबका, तोहरे लोग मार के दिमाग खराब करवाए देत हूँ मार खाली। ए हमार जीजी, गुस्साओ ना, अच्छा दियो, दियो, हाँ। तनिके घरी में जिज्जी चिल्लाए ढारे थे, जब देखो तब, हैं, नहीं के मछरी लाहिन जैसे सोना लाहिन बेचे खातिर, गाँव गाँव टहरे खा। ये देख नहीं हो, ज्यादा चिल्लाओ ना, जब करो ओका, तो पता लागत है, जानियो। ओका मन भौवाए के, हैं? ओका पालित नहीं, दाना पानी नहीं खियाए पियाए थे, ओका छुनवाए तुनवाए नहीं, नहीं लागत है मेहनत, जब करो तो पता लागल, जानियो कि नहीं? तोहरे लोग के घर तक पहुँचा के लायो दियो, तबो नाटक सुझा रहा था। आज हमरे इहाँ मछरी बनी, खूब खाइब हम मछरी आज, एकदम चटक बनाई अम्मा हमरे, खूब खाब मछरी हम। हमहू खाब मछरी ढेर कुल्ले, आज हमरहू इहाँ बनी मछरी। अम्मा हमार बनइहैं मछरी, खूब खाए मछरी। और काँटा देब चिंकी है, चिंकी काँटा खइहैं। हम काहे काँटा खाब? तू खाओ काँटा, तू खाओ काँटा, काँटा। झूठा हो, झूठा खोले हो ना, तू खाओ काँटा। ए बहिनी लोग, शांत रहो, शांत रहो। तोहरे लोग झूठे झगड़ा करत हो। जौन तोहन कुल का चाहे, तोहन कुल बताए दे, ले ले, जा।